हमार बड़की जिज्जी, अरे हमार बड़की जिज्जी, धीरे चलाओ, धीरे धीरे चलाओ, अरे धीरे चलाओ हमार बड़की जिज्जी। अरे एतना तेज गन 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 चलावत ही, हमार मुड़िया नाची जात बाय। भतार काटो नहीं का है। अरे डेराओ ना तोहरे लोग, डेराओ ना, तोहरे लोग का कुछु नाहीं होई, हाँ। और डर लागत हो तो आँख मून मून बैठी जाओ तोहरे लोग, हाँ। और कहो तो हमहू अपन अखिया मून ली। नाही हमार बड़की जिज्जी, तू अखिया ना मूनियो, नाही तो हम ऐसे खत्ती अखिया मून लिए परी हमार बड़की जिज्जी। चलाओ तू जैसे चलावत हो, तनी स्लो कइ लेती तो बड़े नीक रहा हमार बड़की जिज्जी, हथवा गोड़वा गन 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 कांपत बाय। नाही बड़की अम्मा, तू केहू के ना सुनियो, केहू के ना सुनियो, तू बस चलाए रहा एकदम धन्निक धन्ना, धन्निक धन्ना, खूब तेज चलाओ बड़की अम्मा, खूब तेज चलाओ, हाँ, और उड़ाई दियो, एकदम उड़ाई दियो, हाँ, उड़ाई दियो। अरे बड़की जिज्जी, कुल कहे चक्कर में तो यह चीजिया भुलाई गवा गए। जाए के रहा कहाँ, पहुँच गवा गए कहाँ? अरे 2 किलोमीटर आगे आई गवा गए। अरे हो दे रे दखिनाही, हो दे, अब का करा जाए? जा, पहिले नहीं बताए पाए रहे, अब उतना दूर फिर मोड़ी, इतना पेट्रोल खत्म होई। और हमरे ई नहीं समझ में आवत है ना दखिनाही रे। अरे इतना तेज कैसे चलत, हम तो तनी स्लो चलाई थे, इतना तेज तेज कहानी कैसे चलत बाटे? और आगे ले चलो, और आगे ले चलो। ए, गिली, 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 गिली। तू के हुआ जनता है, हम बात मानिए, के हुआ तू? बड़ा आए बाटे, पिछवा मुड़ के तो देख ही नहीं सकी था, नहीं तो बल्ला झोंटवा पकड़ के उखाइत। पेट्रोलवा तू डलुआवले कि तहार बाप डलुआवली ना, कि गड़िया तोहरे दादा क हुए? केस कहा थे देखो, "एउरे गिली चलो, एउरे गिली चलो।" अरे ले झोंटवा पकड़ के ही मननाई के ना बहरवा फेंक दिया, बताई दी तो बाटी। अरे हमार बड़की जीजी, अरे हमार बड़की जीजी, कैसे चुड़ैलिया आई गई रे मोरी मैया, अब तो हमरे लोग के चली गए ना, आज तो हमरे लोग मरबे रे दादा। जा रे भतार काटी दखिनैया, हम ऐसे डराए थोड़ा जाइत है। अगर जा ये चुड़ैल हुए, तो ये जानी जाए कि हम चुड़ैल का ना, चुड़ैल का गुरु हुई हम, हाँ, जानी लियो, हम चुड़ैल का गुरु हुई, बताई दी। हाँ, आ कुल चुड़ैलिया ना, पहिले कुछ कमवा कौनो करे से पहिले ना, उठाए से पहिले केहू के ना हमसे पूछे नहीं कि पहिले के का उठाई, के का मारी, के का खाई, समझो? तो जानी लियो, जानी लियो, तू कौनो खेते के मुरई हुआ, बताई दिया था। हाँ, उखाड़ के ना फेंक दिए बे। शमशान घाट में लेके चलो, शमशान घाट में। हाँ, धीरे चलाओ गाड़ी, ऐसे एक बार धीरे चला रहे, तेज चला रहे थे, सब बच गए, मैं सिर्फ मर गया, मुझे फिर से नहीं मरना। हाँ। अरे तू मर गए है तो का मरबा दोबारा, दहिजरू पूत, का मरबा तू, आय? अरे जवन तू अब तुहे देख ही नाई पाई था ना, नाई तो यह लतवन मुतवन मारी था ना कि तू वही लगे ना, फिर केहू डरुआए भुलाई जाके, बताई दी थी, हाँ दहिजरू पूत, ना तो उतरी जाओ, उतरी जाओ। एक बात बताओ, ये तुम मटका जिज्जी हो का? हाँ। काहे? हमें जाने लो का? हाँ, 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 वही जो अपने पति को मारती है, जानता हूँ मैं। ठीक है, ठीक है, मैं जा रहा हूँ। ये हमार बड़की जीजी, जान बची तो लाखों पाई। हाँ, अरे चला गा, बड़े नीक भय, अब जाई का जियरा का हमरे ना धुकधुकिया बंद भा है हमार बड़की जीजी, नाई तो लागे अब करेजवा में से निकरी जाई हमार जनवारी मोरी मैया। नहीं, ये हमार बड़की जीजी तो तुहे बड़े बढ़िया से जानत बाटे, तू तो एकदम फेमस बाटियो। आ चुप रह रे भतार काटी ललकी। हाँ, उ हम्मे जानत है, हमार तारीफ कई के गा है कि हमार बेइज्जती कई के गा है। अरे ऐसे हम फेमस हो गए दादा, ई घर बतिया बहरवा कैसे जाला? ये हमार बड़की जीजी, हमें लागत है ना, हमें लागत है ना, यह जवन बाटे ना सुखे, वनही बतावे ले। हाँ, हमें तो लागत है वनही घर के बात बहरे कराई ले। सही कहा थे रे दखिनाही, ते सही कहा थे एकदम। हाँ, अब घर पहुँचे देना, वनहू का हम इज्जत बनाई दी था। मने बताओ, भूत पिचास का बतावे लाग बाटे कि हाँ, हम अपने मर्दे के हम मारी ला, बताओ। कि न बड़की जीजी, जब से उ भूतवा उतरा है, तब से सही में करवा बड़े धीरे चले लाग है। हाँ रे ललकी, उहे हमहू सोची थई तब से कि हम तो इतना तेज चलावत नाहीं रहन, मने उहे आधा आधा ना उहे जंगरा हमार लई लिहे रहा, उहे तेज चलावत रहा। हाँ, और तबे हम कही कहाँ से इतना तेज चलत बाटे, इतना तेज तो नाहीं चलाई थई हम, लेकिन अगर हम ना चलाइत और उहे बैठा रहत तो हमार पेट्रोलवा बची जात और हमरे लोग पहुँची जाइत। लेकिन का बतावे, दिमकवा पहिले कमवे नाहीं करिस। ये हमार बड़की जीजी, सही कहियो तू हो, एकदम सही है कहियो, बिना पेट्रोल खर्च करे हमरे लोग पहुँच जावा जात। हाँ रे दखिनाही, का जनी काहे ओका हमरे लोग भेज दिया गए। हाँ, नहीं तो फिर से आई जात त नीक रहा। नहीं बड़की अम्मा, अब ना बुलाओ, अब ना बुलाओ। हाँ, नहीं तो हमार पैंट गीला हो जाई। आ जाओ तू कल्लू, इतना तू डराए ले, हाँ, इतना तू डराए ले। हे बड़की अम्मा, लेकिन सथवा फुलगेना के लइयावा गए होत त केतना नीक रहत, वनहू घूम लेती। ई दहिजरा पूत कलुआ कहूँ ऐसा नाई रहला कि फुलगेनवा के ना लावे, हर एक जगह ही फुलगेना, फुलगेना। अरे तब का भई, उ अबहिन ही नाई कहूँ गई ही ना, नाहीं तो लइके तो अइबे करी तोका संघरिया में, लेकिन का बतावे, कहूँ गई ही घूमे उहो। ओफो, हम सोचेन कि अब ये बतिया का तो बताई दिहे कि फुलगेना कहाँ गए बाटे, लेकिन इनके लोग के तो मुँह से ही निकरबे नहीं कराला कि फुलगेना कहाँ गए बाटे। का भे रे कलुआ, का भे, काहे फुसुर फुसुर करत है अउ मुँह लटकाई लिहे? अरे नाई बड़की अम्मा, का मुँह लटकाई लिहन हम, अब का बताई अपने जियरा क हाल, बहुत कष्ट में जीत बाटी हमार बड़की अम्मा। अरे तू पिल्ला भर के कुल जानि गए बाटे, हाँ, कुल जानि गए बाटे, तू पढ़े में कउनो कमी नाई रहि गए बा तोहरे दहिजरू पूत नहीं के। अरे ये बड़की जिज्जी, तुहैं हम कब कै कहेन है, कब कै कहेन है कि 4 किलोमीटर आगे बढ़ि गवा गा है, लेकिन तू नाई सुनी हो। अब लियो और आगे बढ़ि गवा गए। अब चला मुड़ाओ गाड़िया, ना तो पहुँचे कहाँ, पहुँच जावा जाई कहाँ। अही रे मोरी मैया रे दादा, पहिले नाई हम याद देवाए पाए रे भतार काटो नहीं के। हाँ, नाई तो अब बतावत बाटी है हम्मै। अब देखो हाल, अब फिर ओतना दूर मुड़ाई चली, एकदम से ना काव बतावे। हाँ, नाई तो पेट्रोल जेतना खर्च होत बा होते बा, अब हमार जांगर जात बा।